खाली वही मलवा के चक्कर में हम ये सब साहेब। हेलो, कितना बजरिया मिली रही, कितना मजा आई रही ना। दोनों के ऊपर मुकदमा करना है। हमारे तो मुकदमा करोगी। उल्लुआ। हाँ काका। चल, दोपहर हो जात बा, खेतवा के साफ सफाई होए कि ना, धान वान लागे कि ना? अरे काका, वही 2-2:30 बजत आए, दोपहरिया वाले काम करा, बहिने चली का? जब हम तोसे कही थी काम करे, तब तू निपोरपन बतावा था। अरे पुल्लुआ कहेन चला खेते मा, धान लगावे क बा, साफ सफाई करत। ई जौन बा, बतावत बा कि अबहीं आधा घंटा सुताई ली। काका जौन बा, हरदम गाड़ी में डंडा करे रहत है। अरे आखिर काम बूत न करे तो का खावा जाए? देखी एक दाएं फिर बलाई कि जान सुनिन लिए। पुल्लू। हाँ काका। फरुआ लइके आवते चलते खेतवा देख लेतन भइया, लगावे लायक धनवा होइगा बाय। चला ठीक बा काका, बियरन या धान आए, नहीं नुकसान होए, सब लगावत है, मजा लेंगे, चला लगा लीन जाए, फरुआ लेके आवत है काका। ठीक बा, लेके आओ पुल्लू। अच्छा ठीक बा काका, चला देखी हो, हमेशा गाड़ी में डंडा करे रहता है, चला देख ली खेतवा में और बांध दीन जाए। आ गया लाल। हाँ काका, आ गए, चला। चला चली फिर, हैं? ठीक बा काका, आवा चला। चला चली, कुछ भुलान तो ना आया? नहीं, कुछ भूल रहे, फरुआ मांगे रहे, फरुआ लेके आवा ही काका। और हंसिया उसिया ना है ना? हंसिया वसिया बा काका, लेकिन हंसिया काम ना है ना, चला हुआँ टिबिल पे बाटे, हंसिया ले लेंगे। जौन बड़की घसिया बा, काट दीन जाए। घसिया बड़की अब छोल दीन जाए, काटे के जरूरत ही ना, ना काटा जाए, फिर बाढ़िए, और छोल दीन जाए तो 2-4 महीने छुट्टी मिल जाए। कितना समझदार है हमारे पुल्लू। हाँ, चला चली काका, चला फिर, चला चली, हैं? हाँ, आवा काका। सब गवा है ना उधर, आवाज मरवा जे बाढ़ हमें का। जेका जौन करे के होई, कई ले आवा। हाँ, गुस्सा बहुत जोर लगा है, रोज रोज पानी बहा सारी। काका। हाँ भैया। चला देखी हो खेतवा में का हाल चाल या, देख लीन जाए, सब धान वान लगाए लिया है। अपने खेतवा में देखा जाए यार, बहुत मूसहू लागन, मूस चाल लिया है। बतिया सही कहत हा पुल्लू, आखिर धनवो न लगावा जाए तो चार आदमी यहाँ हँसिहैं। वही चीज है ना काका, लेकिन अपने खेतवा में थोड़ा दिक्कत ही है ना, मुसहर कट जात है बार बार, तो ये लौंडवा कहीं भी वो बतिया इग्नोर कर दिया, हटा दिया दिमागवा से अपने। लागत ओका हम गलत समझावत है काका, हम आपके परेशानी जानते हैं। चला हमार काका हुआ ना, चला अबकी जौन बाटे यार, तुहूँ टाइम है, हमहूँ टाइम है, चला दोनों जने मिलके अबकी मेड़वा सरहदिया बढ़िया से बांध लीन जाए। जौन झगड़वा भवा तब की, हाँ। छोड़ा ना जाए अब की। अब की छोड़ा ना जाए, अब की तोहार भतीज तोरे साथे बा, जौन होई निपट ले, चला। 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 बांधत है, बांधत है, आज के सारे का। का हो? हाँ मेड़वा भैया। कैसे पूछ के बांधा था तू? मेड़ बांधा है, मेड़ छोड़ा भाई। कंदर दिया था अंदर, अंदर मेड़ बांधा था कि अगर छोलब का थे? अरे भैया, ऊपर, ऊपर। छोड़ा भाई, भाई। तोरे बाप का चकबंदी बा तो हमारे बाप का हमें यहीं लगे रहा भैया। खेतवा ऐसे देखा कहाँ? देखा हुआ, ये देख लिया, देख लिया। चकबंदी बा, अपन मेड़ देखा। ये रहा पहले भाई, ये भाई। नहीं भाई, पहले चकबंदी देखा। नहीं, पहले देखा, ये भाई, नहीं। पेल के यही मेड़ हमहू बांध दिए चढ़ाए के। जल्दी है, हमहू बांध दे। चला ठीक बा हो, तू हियत बांध लिया तब तो ठीक है बा, तब तो हमारे एक लाठी वैसे ही बढ़िए हो। सही कहा था। बढ़िया कि ना हो भैया? अरे हाँ, ये हमारे बाप के चकबंदिया बा, ये चाम। हाँ, हमरे बाप के हियाँ आए, हमरे बाप के हियाँ आए। तोरे बाप के हियाँ बा, तो हमार हियाँ ये इतना बढ़ते बा, तो यही पर से मेड़ बांध के हाँ, बस, हाँ, हाँ, लड़ाई झगड़ाई बंद करा। हाँ। तो का करे कूद के हमरे ओरिया बांधे? भैया, या। ये तेरे नहीं बात है, उधर मेड़ नहीं बनाता है। इनका बताओ। ए भैया, तू कहिया बनवा वाले बनवा? अरे सही कहत है, सही कहत है। सुना, हेलो, उनसे हियाँ तक का बा भैया। ए मेड़ खतम हो जाए, ए मेड़ आज ये बने। कैसे बने ये? ये बने। ना बने हम। ना बनना। हाँ, हाँ। हम बांधबे यहीं। तू बांधबे? हम बांधबे यहीं। आवा, आवा। हम बांधबे यहीं। इधर आओ। हम यहीं बांधबे। इधर आओ। हम यहीं बांधबे। हम उधर ना बांधबे, हम यहीं बांधबे। हम यहीं मेड़ बांधबे। ठीक भाई। हम यहीं बांधबे। हमार हियाँ बंधे। हम यहीं बांधबे। हमार हियाँ बंधे। हाँ, बगलिया। बंधे। हाँ, बनाओ। तो बुलाओ, हम यहीं बांधबे। हम यहीं बांधबे। मेरा बांधने मार दिया। हमहू मार दिए भैया। ए, आज हमहू मारा। हमहू मार दिए, हमहू उठा ले है गुम्मा। आज बात इज्जत के है, सराधी का है, अपने, अपने बाप के सराधी बांधा। हेलो। हेलो। नमस्ते, नमस्ते। अच्छा ठीक है, मैं आता हूँ अभी। ठीक, ठीक। साहब। हाँ। एक मैटर हो गया है वहाँ पे। कहाँ पे? वहाँ। अच्छा। उस गाँव में। हाँ, हाँ। ठीक है, बैठो वहाँ पे, मैटर पहले चलते हैं, देखते हैं। मनबी कि ना मनबी रे? ना मनबे। रुको, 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 यहीं पर। हमको लवकुश के यहाँ जाना है, यहाँ पर कहीं विवाद हुआ है। हाँ, कितनी देर की बात है? लगभग 1 घंटा हो गया। हाँ, 1 घंटा हो गया। हाँ, ठीक है, मैं उस टाइम वहाँ खेत में काम कर रहा था, दो तीन लड़के थे, मेड़ ओड़ बांध रहे थे। अच्छा। हाँ, तो आपस में बहसबाजी होने लगी, आपस में मारपीट भी किए। हाँ। दो तीन लड़के थे। तो उनका खेत किधर है? आम का पेड़ दिखाई दे रहा है ना, मोटा सा। हाँ। जी, जी। छोटा सा है। जी। बस उसके बगल में, जो जस्ट में बगल में मेड़ है उसके, वहीं पर विवाद हो रहा है। वहीं पे बात हो रही थी। मैं बगल में था, अपना काम कर रहा था, लेकिन हमने सोचा पता नहीं क्या बात है, क्या करने के चीज। चलो ठीक है, बहुत अच्छा। हाँ, जाओ वहीं पे। हवलदार। देख ले। ठीक सर। चलो। ठीक सर, मैं चलता हूँ। चलो। ठीक है सर। नगबी? हाँ। हमें जानता है? हाँ। नगबे? हाँ। नगबे? छोड़ो। 112 पर कौन फोन किया था? मेरा भाई किया था। कहाँ गया? लवकुश। क्या नाम है उसका? लवकुश धुरिया। धुरिया? हाँ। कहाँ गया? इधर गया है। बुला के लाओ साले को। ठीक है, बुला के ला रहा हूँ, तुरंत, तुरंत ला रहा हूँ, तुरंत। 112 मजाक में। हाँ। का कहती है जानू? अबे साले। हम तोसे बहुत प्यार करी थी, अगर तू हमसे प्यार न करबू तो हम जान दे देब आपन। एक दिन बाजार में बुलाए रहे, ना आयु ना आए। नहीं, रिचार्जवा कराएन तो भाई। रिचार्जवा कराए के बदियो तब फोनो ना कियू। बर्तन माजे गए रही हो। अरे बर्तनवा माजे बदिया आए के फोनवा कर दिया रहा ना। तू बहुत चालाक किया। तू सोचा थी वो फोन मिलाई है एकदम। हाँ, भरत कुंड मेलवा पे बलाई के कौनो लौंडो के साथे घूमत रही, हमका बतायू ना है। कहाँ बे? 112 फोन मिला के तो यहाँ मालिक बतियाए जुटा है। कहाँ 112 आई बा? जहाँ मिलाए रहे हुआँ सरदिया के बारे में, जौन है मेहवा दहवा के बारे में 100 नंबर आई बा। हमरे पीछे परी बा 112, फोन मिला के तू चला आया। हुआँ बाप मर गया 2 महीना पहले, तुहां मियाँ दाढ़ ना देखात बा का? मालिक चक्कर में पगला के मर गया बा। हम जाब अब ना भैया, चाहे पुलिस हुआ, चाहे दरोगा हुआ, बुला ला उनका। चलबा ना? नहीं ना चलबे। तोरे तो मलवा बहुत है, मेढ़वा दढ़वा ना है, खेतवा बरिया ना है, बहुत है। पुलिस आई बा, हम जाबे ना, जाके देख लिया। ठीक बा, हम दरोगा के लेके यहीं आवत ही। बुला ला दरोगा का। चल, यहीं बैठ के बतिया। ठीक बा। हो गया, इतनी देर आया नहीं साला। साहब, कहीं हम ना जेकर जौन उखाड़ उखाड़ ले, 112 का मतलब रोवा समझता है। अच्छा, इतनी बड़ी अकड़ उसके अंदर। हाँ, हाँ, ऐसे हवलदार, हवलदार, जाओ उसको बुला के लाओ साले को। ठीक है, उसको साले को मैं अभी लेके आता हूँ। बुला के लाओ। हेलो, नहीं जानू, क्यों आए वाए ना रहा। कहो, क्यों बोलत रहा? क्यों बोलत ना रहा? वो चिरई उरई बोलत रही हुई है। कहो, तोका हम इतना खवावत पियावत रहन है, जहाँ मिलत रही हो, तू हमका छोड़ के चली गई दूसरे के साथ है। पर मम्मी बोलत रही नहीं। अच्छा, जौन उन्हें घर आ रहे हैं तो। साले बगल बगल चल रहा है, मेरे पीछे चलो। चलो, कर रहा हूँ। अब रास्ता कौन बताएगा? साहब, मैं रास्ता बता रहा हूँ। इतनी चस्कीदार लड़की है कि वो लड़कवा जो हमार भयवा बाटे। अच्छा। वो जौन बा प्यार मोहब्बत में इज्जत भूल गवा है, अपने महतारी भाई की इज्जत करब भूल गवा है। खाली वही मलवा के चक्कर में हमेशा साहेब परा रहत है। जहाँ देखा फोन लेके चिपका रहे, जहाँ देखा माल लेके चिपका रहे। देखी तो ऐसे अखिया फुअर के हम चला जाई थी। अभी मैं उसको साले को देखता हूँ। बड़ा भाई है, एक का कुछ बोलना। ठीक है, अभी मैं साले को देखता हूँ। मारे, आज मारे, सारे ढंग के मार दिया। हेलो, कितना बजरिया मिलेगी, कितना मजा आई रही ना? साहब ही नहीं हुए मेरे। अबकी तो मेरा भाई यही है। तुम्हारा भाई यही है? अबकी तोका लेके चल। क्या रे? हेलो, कहाँ बात कर रहा है? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ बात कर रहा है? का वैसे कोई बात ना करते हैं। मैंने 112 पे हलवा समझ लिया है क्या? क्या है, गलती हो गई? साले डाल दूंगा, जिंदगी में तू निकल नहीं पाएगा जेल से। लौंडियाबाजी कर रहे हो ना? नहीं साहब। चलो घटना स्थल पर। नहीं साहब, लेके नहीं चला। चलो। साले वहाँ लौंडियाबाजी कर रहा है, ठीक है? मैं इसको लेके आ गया। क्यों भाई, तुम्हारा ही नाम लवकुश है? हाँ साहब, हमारा नाम लवकुश है। अभी तक 112 पर फोन मिलाकर वहाँ पर क्या कर रहा था? साहब, बस घर के फोन आ गया, चला जान बतियाए। ये सही कह रहा है? साहब, ये लड़की से बात कर रहा था। लड़की से बात कर रहे थे? नहीं साहब, लड़के ना बात करते हैं। झूठ बोल रहा है। 112 को हलवा समझ कर रख लियो। नहीं साहब, हलवा ना समझे। चलो ठीक है, कोई बात नहीं। यहाँ पर क्या हो रहा था, बताओ। साहब, यहीं दोनों जने काम करते रहे। हाँ। भइवा हमार कहत बा कि तू हमरे में ना बांधा, हाँ। वो हमरे में ना बांधा है। अच्छा। कि हम दोनों जने जौन बा, आपस में बांधत रहे, हाँ। तो फोन आ गया साहब, तो हम चला गए, नोहरिया बैठ के बतियाए लागे। पहले 100 नंबर फोन किए। अच्छा। हाँ। साहब, हम 100 नंबर पर फोन किया कि ये दोनों जने मारपीट ना हुए। हो गया एकदम। आपस में दोनों जने लड़े ना, यही का साहब फोनवा किया ना 112 पे। अभी झगड़ा करेगा ना, दाब दूंगा मैं। नहीं, नहीं, नहीं साहब। साहब, ये बतावें, ये कहत बाटे कि हमरे बाप के चकबंदी हियाँ भय बा। हाँ। अच्छा। हमरे बाप के हियाँ बा। हाँ। हैं? हाँ। अब ये कहता है हमरे बाप के हियाँ था। अब हमरे में इतना मेढ़वा काट के पहुँचाए है तो इतना हमरे में आवत है कि ना, जब इनके बाप से मेढ़वा यप्पे से है, खेतौनिया है, तो हमारा खेतौनिया यप्पे से है कि ना है? ये सही कह रहा है। हमरे के हम काटे हैं कि नहीं काटे हैं? गलत ये है। सही क्या है? सही है। सही क्या है बताओ? सही यही है ना, ये मेड़ हमारा यही आता है। तो है मेड़ है। मेड़ बांधा पर देखे, पहले शांत रहो। ये क्या कर रहे हो? दाब दूंगा अब की बार। साहेब। दरोगा के सामने लड़ाई करते हो? साहेब। पुलिस खड़ी है तब भी झगड़ा कर रहा है। पीछे यार, इन सबको छुड़ाओ यार, नहीं तो मार अरे साला, दाब दूंगा मैं। अरे पीछे। पीछे हटो। दोनों के ऊपर मुकदमा कर। हमारे ऊपर मुकदमा करोगे, हमारे ऊपर मुकदमा करोगे, करोगे? हमारे ऊपर मुकदमा करोगे? ए, फरू हो, कहाँ जा मुकदमा ना हो रहा। इन दोनों को दाब दूंगा मैं तेरे को। इन दोनों को लेकर चलो। ठीक है सर, मैं लेके चलता हूँ। चलो। चलो, दोनों को आज हम जेल में बंद कर देते हैं साले। साहब, एक काम करा, कुछ पैसा वैसा ले लिया। क्या? मैं घूस खाता हूँ? अरे, कुछ ले लीजिए। दाग दूंगा मैं तेरे को। अरे, दागा वगैरह साहब, पैसे भैया, 1000, 2000। नहीं, मैं अब घूस नहीं खाता हूँ, ठीक है? अरे साहब, समझा क्या? नहीं है, ये बात है, थोड़ा बहुत ले लीजिए। ठीक है, लाओ। कितना दे दीजिए? जितना है उतना पूरा दे दो पैसा। ठीक है, तुम्हारा के रफा दफा हो जाएगा। जाओ तुम, चल बे। साहब। हाँ, बोलो। आपका हम कितना दे दी जो, ये हमार रफा दफा कर दिया। कितना रुपया रखा है? 4000 रुपया रखा है। पैसा तो 10,000 रुपया रखा हूँ, उसमें से 500 रुपया हमारा वापस कर देना साहब। ठीक है, लाओ पैसा निकालो। पूरा पैसा हम आपको दे रहे हैं। ठीक है, ठीक है, 500 रुपये रखो, तुम्हारा केस मैं सही कर दूंगा, ठीक है? लेकिन साहब, हाँ। ये मेड़वा जौन भाई हमार, हाँ। एक और इधर करा दे, एका आप जितना लेइहैं हम पूरा देबै। ठीक, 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 जाओ तुम, ठीक है, अपने घर जाओ। ठीक साहब, ठीक। ठीक, ठीक। ठीक, ठीक, ठीक। ठीक। यार, 10,000 के नफा भया है, अब चलत ही कौनो होटल पे बैठब, आराम से मुर्गा और बकरा खावा जाए, ओकरे बाद घरे भाग जाब हम। आज फर्जी वर्दी पहिन के जौन बा, इतना नफा भा है, अब यह हमार धंधा ठीक बा।